तैयार हो जाए भाई, हमरे नैहरे वाले आवत हन हमें आने। होली में खेले में बड़ा मजा आए। हो रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। भैया, हम तो सोचे बूढ़ा हमरे विदा न करिहैं, पर बूढ़ा भाई मान गई हैं। फटाफट तैयार हो जाए। भैया हमरे निकल गए होइहैं कब्बई। का हो छोटका? का हो दीदी? कैसन बहुत तैयार वैयार होत हो? तोहे पता ना अब का हम काहे तैयार होत ही? कहीं जाबू का? ले, कहा ना पूरा गांव जर के फुहर कहीं कहाँ लत्ता गन्हाता। अरे बहनी, पूछत है तो कैसन कुछ बात बा का? कुछ बात बा का? हमार भैया हमें आने आवत हन, हम जाते अपने नैहरे, होली खेल के तब आउब। कहो। का? एक बात बतावा। का? होलिये तो बूढ़ा कहतिन कि हमरे के यहाँ सहत नाई, मतलब पतोह हियाँ से ना जाती नैहरे। मम्मिया ही हमें बोलिन है। तोहे मम्मिया ही बोलिन है, मम्मियो हमरो पहिले फगुआ रहा बहिनी, हमका ना जाए दिए रही, हमार इतना महतारी फोन कियस ना जाए दिए। अब भैया तोहार और मम्मी के बात है भाई, हमें तो बोलिन है कि जा नैहरे घूमि आवा। एक तो पहला फगुआ वो बोलिन है कि पहला फगुआ पतोह ना देखते नहीं है, एक नाते मैं और बोल दी जा, तब भैया हम अपने भैया फोन कर दी। आवत है। दो ही आँख करत हैं। भाई हमें कुछ जिन सुनावा। हमरे दइया ना सहत रहा, तोहरे दइया सहत बा। कैसे लागत है? अच्छी लागत हौ, जैसे बाऊ ठीक बाऊ, लेकिन ये हमका दुख दे बात, हम पूछब अब्बई हम जाके बूढ़ा से। तोहरे दइया सहत आ, हमरे दइया ना सहत आ। भैया देखा, तोहार और बूढ़ा का वो था मामला है, ठीक है? अब हमें बोले हैं, हम तो जाबे करब। तीनाई बूढ़ा से तू पूछू हा? पूछ ले बाबा, है फोन करके बोल दे अपने भैया के मरावत हैं। अच्छा, अबे पूछे नाहीं, बुढ़िया के जब हमें ना जाए दे, इनका जाए दे का? ठीक बा भाई, सजा। ए भाई, कहूँ बूढ़ा से जाके बोले ना, हम तो झूठे बोल दे, इन्हें बोल दे भाई कि मम्मी हमें बोल दे कि हाँ जा, अब वहाँ जाए पूछ पछोर न करे लागे भाई, बुढ़िया मेरे ऊपर और बनक जाए। हमहू जाई देखी। ये बप्पा रे, कितना तेज घाम बा। जौने कामे बदे गए रहे, कमवो नाई भय। काउ बताए, एक तो घामे मुँह लाल होई हमार। कहाँ गए पूजवा? ए पूजा, पूजा। हाँ अम्मी। कहाँ गए हो तू सब? भीतर दुनो जने अंडा देत हो का? अरे अम्मी, हम तोहरे लगे अउते ही रहे। कहाँ बैठी? कुछ पूछे आए तोसे। का पूछे आऊ? कहाँ गई रहू? काम से तो गई रहू। अउ घर में का होत बा? का होत बा घर में? छोटका कुछ कहू का? नहीं ते। नैहरे जाए नहीं कहू? नहीं है। हैं? नैहरे जाए नहीं कहू? नहीं। ओ तो मार झमकाई खूब तैयार होत है साड़ी ओड़ी पहन के। हमें कुछ पता ही नहीं बाटे। उहे त हम नाई समझ पाए अम्मा, ई छोटकी बोलत कहाँ से बा? हम पूछे हैं कि कतौ जाबू, कहत हैं कि हम जाब नैहरे, हम फगुआ, ये हमार पहिला फगुआ है। हमें पता ही नहीं बा, कैसे वो बिना पूछे चली जाई। हाँ, और उहे त हम नाई समझ पाए कि अम्मी हमरे दइया कहाँ सहबई नाई करत, पतोह जवन है फगुआ अपना नैहरे जाबई नाई करतीन, छोटका कैसे जाई? कब से तैयार होत हैं, कहत हैं हमार भैया आवत हैं। तो हमें पता ही नहीं बा, ओके बोला पूछी तनी। पता ही नहीं ना, वो कहत हैं कि हम पूछे हैं अम्मा से। बोला ओके पूछी। हम बोलावत है ना। हाँ। आवत है खुदे, हम का करे बोलावे जाई? हाँ। पूजवा अबे निकली ना रे, उ का करत बाटे? अबे तक उ चुरैन भई बे का, ओकर चूड़ी पायल खनकत बाटे है। अबे कुछ कमी बा ओए। हाँ, निकली ना बे घरे में से। तो बोलाउतू काहे ना? आवत है। का है? वैसे बिना पूछे तैयार भई हो तू नैहरे? हमसे पूछू एक अखर? आग दाग दुहो का हो दीदी तू? तो बोला अब जवाब दा ना, हमसे तो कहू हमार भैया आवत हैं, हम जाब होली आइगा, जाब नैहरे। ए अम्मा हो, सुना पहले। बड़की अम्मा से नाई बतियात रहू है? हम बड़की अम्मा से बतियावत रहे, तुमसे बतियावत रहे, तुमसे बतियावत रहे। हमार बतिये सुनबू? हाँ। अच्छा, हमार बतिये सुनबू? बड़की अम्मा से बतियात नाई रहू, बड़की अम्मा का गाय बछिए देहे बा। तू कहत नाई रहू, हाँ, अब हमार पतोह आई जाई सकत हिन। पहली के दइया नाई सहत रहा, पर छोटकी के दइया तोर गाय बछिए देब, नाई तो इहू दइया हम न जाई पाइत। तो का बतियात ना रहू, तब हम बतियावत रहे, हम उनसे बतियावत रहे, तुमसे बतियावत रहे। तब हम कहे कि के जाने भाई, बोल के जाए भी नहीं, ना तो हम तैयार होइ गए। हाँ। हमके तैयार होइ जाए। ऐसे तू तैयार होइ जाबू, अपने मन का भई हो। तो तुमसे पूछे आई तो ना का तैयार होइ? हाँ। हमें पता ही नहीं तैयार होइ गई तू। ए अम्मा। कपारे चढ़ावा और। ए दीदी, देखा तू ना, और में जिन चूड़ी कसा कर, जानू कि नहीं? दीदी कुछ नाई करतीन, उहे देखत हईन, हम बड़वार होई, कबो अपने मन से कदम उठौबे ना किया। अरे, भैया के बोलाई लिहिन। अब तो पूछत हईन, भैया हमरे आधे रस्ते आइ गए हैं मम्मी। आधे रस्ते आइ गए हैं। अब का करी, अब तैयार होइ गई, ना जाई? नहीं। ना जाई? नहीं, जिन जा। भेज द मम्मी। नाही, नाही जाइक बा। आखिर पहली हमार होली है, पहली होली के रहत अपने घरे, बताओ पहले। चला, ऐसे ही हमहू दुलरात रहे, हमहू ऐसे, तब इनका करेजा नाहीं पिघला, पहली होली हमार वैसे ही चली गई, नाहीं है। ए मम्मी, जाए दे। नाही, नाही जाइक बा। अम्मा सुन लू, अगर ये गईन त हमहू जाब, बस। अब आए हम उल्टा सीधा कदम उठाए दे, फिर बाद में बोलू जी। ऐसे कैसे उठाई देबू कदम? ए, तू थोड़ा मारा फूट जाए। माँ। अच्छा चल, उनकर गाय बियाई बे, चली जो, और अपने भाई बापे से बोल दे, पहुँचाई देइहीं। ठीक बा अम्मा। हाँ। अच्छा, वाह रे अम्मा, और हमरे दइया के अम्मा राजी यार, जवन ना जाए देहे रहू। तोहरे दइया ना सहत रहा। हाँ, तब ना तोहे जाए दिहे। अच्छा अम्मी, ना सहत रहा ना, तब केउ मरा जियरा, पर साल के बात होई ना। हाँ। अब अगर ये नैहरे जइहीं, पर साल ना है सही, ही साल हमहू जा पहला फगुआ अपन मनाई। इन्हें जिन भेजू। ना, इन्हें न भेजू। हाँ, तोहर रोटिया पनिया के बने खियाए? के बने खियाए? हाँ, चली जाइए। बुढ़ाई दइया ना, लगबू फुकनी फू फू करे। अच्छा, तू चढ़ावे के रहाई दे, समझो। हम कुछ ना चढ़ावत है दीदी, वह अम्मा हमसे कहत ही कि जा, कपड़ा उपड़ा पैक कइ ले, तब हम जात हई ना। हाँ, जा तू कपड़ा उपड़ा पैक कर ले जा। हमहू जात हई पैक करे, वो पल्ला झाड़ के निकल गई था। कैसे ना जाइक बा? के हमें रोटी बनी दी? के रोटी बनाई दे? हाँ। हम बड़वार है, वो छोटवार है, उन्हें रोका ना। नहीं, उन्हें जाए दो, नहीं न बेली हिन, जाए दो नहीं। अरे राम रे, आजकल सही कहा, पैसा के भूखा सब होइ गवा बाटे। हाँ, हाँ। उ नई नई बाटे है, ओके जाए दे, तू तो पुरान होइ गए हो, तू अपन चौका चूल्हा समारे, ओके जाए दे। अच्छा, ओ नई नई होइ गई ना, हम पुरान होइ गए, हम चूल्हा चौका संभारी। हाँ। नैहरे न जाई माई बाप लगे। नहीं, रह दे। हाँ। तू जिन जा। अरे राम रे, अपने बिटिया के बोलावे के रहा, एक महीना पहिले से बोला, "आओ बेटी, फगुआ बाटे।" तब नाई समझ में आइ रहा। अम्मा हो, तू पतोहू संगे दुई आँख करत हऊ, हम तोरे संगे रहब ना। पुरान है, उ नई है, ओके जाए दे। नई हो चाहे जौन हो, हमहू जाब। दीदी हमरे हइन न, बहुत हमेशा चढ़ावत बढ़ावत रहत हिन। ले, आखिर अब मम्मियो बोल दीन कि जा, महू अपन भाई कपड़ा लत्ता धई लेई। हाँ, धरा त बा, सोचत है ये लेके चल देई क्या? धरे थई भाई। और कोनो सामान फमान बा, हे चूड़ा फूड़ा रख लेई भाई, वहाँ जाब, बाई चांस कोनो मेला वेला पड़ गए तब मेलो देखे के होइ जाए। आवे, आइन हमार दादा रेसी करे, आधा तोरी दइया नाई सहत रहा, तू नाई गऊ, अब हमरी दाई सहत बा, और जब जात है तो उन्हें बड़ा चिड़चिड़ी बरत बा, हाँ ये काहे जात है, चूड़ी कस दे मम्मी के, किता बड़र करे। कपड़ा उपड़ा पैक करिए। नैहर जात है ते? आ, तो हम बताए ना अम्मा। तब जात है नैहर में, मीठा पैसा चाहे। अब मम्मी दे देबू तब काहे ना ले लेबे? छोट छोट तोरे भतीज उतीज हैं, मीठा उठा बदे चाहे। हाँ मम्मी। अच्छा ले दे दी थे, और जो उसे बड़की से बताई जी। अरे तो पूरा परसी देत हूँ। परसी ले जो। हे। जितना खर्चा करत बने कइ लिही। अरे राम रे। हाँ, इमन कुल पैसे है, धइ ली इमन। हाँ। हाँ। अरे। उसे बताई जी। अच्छा। हाँ, मिठाई उठाई ले ली। ठीक बा अम्मा। हाँ। ठीक बा। अब हम वो सभी पहुँचाए वाला है। हाँ, हाँ, आवत हैं। हाँ, हम जैसे आवत हैं का दीदी। तो चलो, चलो बाहर। अम्मा हमार कितनी निक हइन यार, कितना पैसा दिही में तई गिनी। बाप रे, वहाँ भैया देख लेही। अटैची में धइ ले भाई, नहीं तो बवाल कइ देही। देखी कही कि हाँ, हमें तो भेजत नाही, एके छोटकी के भेजत है, तो खर्चा बर्चा देके भेजत है। वो तो हमेशा हमसे कलकलात रहत है। हाँ, आवत ही। पता का चिल्लात रहत है। कहो हे। का दीदी? अच्छा, काव चोरावत हवे? अरे दीदी, काव चोराऊ? अपने घरे में कोनो चोराऊ बात होत है? चोरावत थोड़ी रहे, कपड़ा उपड़ा उहे रखे है, वो जात रहे, अब निकलत रहे है, आइ गए हन भैया ये सब जने। हम तो दुआर में सब तार भैया भैया आए ही नहीं आई हैं। बाबा ही फोन करे रहे दीदी, हो है, देखा तो फोन यार। हमें जिन देखावा। अटैची पेटी तार कुल रेडी होइ गया, और तू एमन चोरावत का रहो इतना हे दीदी, कुछ ना चोरावत रहे यार, कपड़ा लत्ता धरे रहे यार, तू हमारे अटैची में हाथ जिन डाला कर। हाथ ना डाल दी, पहले रुका। का? अगर तू जाबू तो भाई, महू जाब। ई बात दीदी ना मम्मी से जाके कहा, हमसे ना कहा तो ठीक बा। देखा तू अब छोट हऊ, हम पटियाती नाहीं करत हई। अब भाई हम नाहीं गे रहे, हमहू सोचत हई जाई होली खेले। बतावा कुछ हमहू जुगाड़ बतउबू? भैया के हमरे फोन आई। हाँ भैया, कहाँ पहुँचा? अच्छा, आई गया मंदिर तक? हाँ, आवा, पानी सानी, हाँ, पानी सानी पी ला और बस तुरंते निकलब की। अबे तोहे देखत वैसे ही समझा होई गया बाबा। हाँ, जल्दी आवा। हमरे जेठान हइन न, अब तानी तनवा करे हैं ना, बूढ़ा के चढ़ा बढ़ा देही ना, बूढ़ा के मूड़ खसकत टाइम नाहीं लागत, जाना। एक तो बिदाई सिदाई करे रे मिला बा, जल्दी आवा। हाँ, पानी सानी पी के तुरंते निकरे, हम अटैची लेके बाहरे खड़ी है, आवा बन से। हाँ, आवा। आवा निबहरू, तू लेट करे है ना। ये ओकर भैया आवत बा का? लागत त गड़िया उहई बाटे है। हाँ, उहई है, नहीं उहई आवत बा। ए पूजा, पूजा। प्रणाम अम्मा। खुश रहे। बैठे। मैं बैठे, बैठे अम्मा। नहीं, बैठे। अच्छा, बैठा, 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 बैठा। बाटे बिट्टी घरे, कहाँ खेते गए? हाँ, बाटे नहीं। ए पूजा, ए लइ आवा पानी दाना दे, इनकर भैया आइ गए हैं। और अम्मा ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक है। तैयार वैयार बाटे? हाँ, तैयार हैं। हाँ, तो बोलावा लिया चली, हमहू दुकाने जाए बाटे। जिंदगी इतनी रफर में बाटे, एको बेर टाइमे नहीं मिलते पूजा के। और हाल चाल सब ठीक बा? हाँ अम्मा, सब बढ़िया बाटे, सब अपनी दया बाटे। तैयार हो गए हैं कब्बे के। तब बोलावा फिर आवे। हे आरती, आरती, बाटिन। आइ गे मम्मी। निकला जल्दी से। अरे निकरत ही हो, अटैची एकदम सड़िए से भर गए बे, उठता ही ना आइ बा। दीदी पता न कहाँ चली गई हैं, हम सोचे आई ही त पकड़वाए ले ही, पर कोनो बात नहीं, आवत ही। आई गई, भला निकरिन तब देवी। अरे अम्मा, कहीं? चलिए अम्मा। चलत ही। चल, खुश रहे। चला भैया। खुश रहे। चलत ही हम। छोड़ा, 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 छोड़ा। आराम से उठाए, वजन बने। अरे वहीं पैसा रखे। अच्छा अम्मा, चलत ही ने। हाँ, जा। चलत ही, दोबारा बोलत ही। चला बत्ती। चला भैया। बैठे, बैठे, बैठे। जात हऊ, जल्दी आऊ। हाँ, ठीक बा मम्मी। जल्दी आवे के कोशिश करो। अरे, होलिया बीते अम्मा पहुँचाए दे भाई। हाँ, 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 ठीक है। ठीक, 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 ठीक। ठीक है। ऐसे जाई तो एक दइया। हाँ, हाँ, भाई, बैठ गए। बाय अम्मा। चला भैया, ये तो गई, ये गई। हे अम्मी हो, का? केहू गाड़ी आई रहा का दुआरवा? हाँ। केहू आई रहा का? हाँ। अच्छा, वो आवाज ये सुने के आई रहा? गई न, उनकर भैया आ रहे हैं, छोटकी दुल्हन गई। ओ चली गई? हाँ। और एक्को आखर पूछिन ना हमरे, हमसे मिलहू ना आई, हमसे मिलहू ना आई, ओ चली गई। दुनो जने लगे रहत हू, तो पटत ना तोहार दुनो जने के, और चली गई तो तोहे बड़ा इतराज बाटे है। काहे ना होए अम्मी, हाँ। जब घरे में हई दू जनी, ओकरे बाद तबो तो केतना ना मनई जाई लगत है, घरे में जरा दुश्मन रह, तबो गोड़ धई लेत है बड़ बड़ बार। अब अहाँ से इतना भेदभाव करे लगिन हमसे, ओ नहीं काव कही, तू खुदई करत हऊ। हम तो कहते हैं तो तुम्हें बड़ा इतराज होत बा। चली गई, चली जाए, हमें तकलीफ नहीं ना, हम पैसा दा मौजा। नहीं, तोहे नहीं जाइबे। काहे ना जा? पैसा नहीं दे। अम्मी देखा, आखिर तू ऐसे करू, अगले साल ना जाए तो यही साल हमका जाए ना। नहीं, तोहे नहीं जाइबे बाटे। काहे ना जाइबे? चूल्हा चौका कर, चल, भाग ऐसी। ऐसन भगावत हऊ, उनका बहुत तो आरती उतारत हऊ, हमका भगावत हऊ, कुकरी के ना जिन जिन आई के। हाँ, जा काम कर घर की। मैं नौकरानी बने आई।